बस दादा, थोड़े और करी दिया। बस दादा। लागत बा। आइए, आइए, आइए दोस्तों, आइए। आइए दोस्तों, नीचे वाला पानी पियो और 5000 रुपए ले जाओ, 5000 रुपए ले जाओ। बहुत अच्छी स्कीम आ गई है हमारे पास दोस्तों। आइए, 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 नीचे वाला पानी पीजिए और 5000 रुपए ले जाइए। एक मिलक तो फुद्दू बनाया है, पुलिस वाली टोपी लगाई के 3000 रुपया इनसे लें ससुर से। खेत वो देख ली, ई टोपी कमाल है हमार। ऐसे टोपी हमार रहे ना, ये तो हमार लॉटरी लाग रहे रोज रोज। चलिए अब खेत वो तो सही है बा, कौनो मुर्गा फिर फंस जात तो मजा आ जाता है। ये का गुहार लगाए जाओ, 5000 रुपए ले जाओ। हाँ, बहुत अच्छी स्कीम आ गई है हमारे पास दोस्तों। टोपी लगा पुलिस वाली। अच्छा बेटा, हमें चूतिया बनोबे? रुक जा, आवत ही अब तुम्हें हम ऐसे टेढ़ कइ दी थी। आइए, आइए दोस्तों, ऑफर कहीं निकल न जाए। एक सांस में पानी नीचे वाला पियो और उसके बाद जो है फिर 10,000 रुपए ले जाओ, 10,000 रुपए ले जाओ। ये अपन ये हो? का भैया? ये कहत राजू ऐसे हम पी ली। पी तो लेबे भैया। हाँ। लेकिन शर्त यह है। कैसे शर्त है बतावा? तो भैया 10,000 रुपया मिले, हाँ। तुमका नीचे वाला पानी एक सांस लेकर पी लेबे तो। हाँ, यस ना। कैसे शर्तिया है गए? शर्तिया ये है भैया, पहले पिए न दौरा, पहले 3000 रुपये के एंट्री फीस बा। यार, 3000 बा। खैर, 3000 दे दे, 10,000 तो मिले, 7000 तो बचबे करे। और कुछ कहा था भैया? नहीं भैया, कुछ नहीं। हैं? ले भैया, अपन पैसा। हाँ, हाँ। फट से पियाओ पानी हमका। हाँ, तो एक सांस में पिए के बा भैया। हाँ, हम पी लेब। पैसो दिया हमें पहले, लेकिन। 3000 अब जमा किहे यहाँ। चला, एक सांस पानी पिया। यार, कैसे भैया, एक है बात मेरी, वो कहला है। भैया, तुमसे हम कहे रहन भैया, नीचे वाला पानी पिए के बा एक सांस में, अब आखिर यही से पीबे। वे यार, पानी तानी के जब चूतिया बने। जा, 3000 रुपये मिले। हमारा पैसा दे, हमारा पैसा दे। भैया देख ले, पानी पी ले और पैसा तुमका दे देत है। हाँ, पैसा दे। पानी पिया। एक हम, हमारा पैसा दे, बताई। ई सब ना भैया, कहे रहन हमार शर्त बा, 3000 रुपया एंट्री फीस है, अगर तरे वाला पानी पी लेबे तो तुमका 10,000 रुपया देब। न देबे? ई सब कुछ ना है। पानी पिया। तो तू पानी पिए आए हैं, पूरी दुनिया का हम चूतिया बनावत है, वह हमका चूतिया बनावे आए हैं। ये तो हमहू दिमागदार है। का समझत हा बच्चा, हम जानत रहेन तू टोपी पहिनाई का आए होबे केहू के, सोचे होबे यहू के चली टोपी पहिनाई। चलिए, अब अगला पड़ाव कहाँ गिरे का कौनो पता नहीं। यार, गजब चूतिया बन गए यार। भाई, 3000 मिली रही ही, वह सरवा चूतिया बना के ले ली। भा, घरे जाब तब पेला जाब। भा, कुछ समझे में ना आवत का करी। ये जाने सरवा हम जाबे नहीं करी थी। ये सरवा रखी रहत ना बड़ा गिलास में पानी, तू बाल्टी दिखाई दे हमका। चला भाई, का बताइए, कुछ तो करही नहीं पड़े। ससुर हमका चूतिया बनाए हैं, अब हमका चूतिया हम बनाऊ। और हमार 3000 ले हैं ना, अब हमका 1.5 लाख रुपया। आवा साले, आवा। हमार लोटा इतना कमाल के बा, मने मार जियाई थी, अब मने भैया। मार। केस बड़ा लोटा ओटा लइके टहरत हा? ई लोटा बहुत खास है भैया, बहुत उ है। देखा तो ई ससुर मैदान करे जाता है। मैदान करे ना जाती, लोटा जानता का कीमत है? का? एका मनई मार सकत है, और मरा मनई के जिया सकत है, और जे जियत है ना, वो कहीं मारी डारत है। एका जानत है? ए भाई, रुक जा, रुक जा। हाँ। इतना कला बा एहमें? अरे, ये कला है ये बा लोटवा में। ए भाई, हमरे बाबा ऊपरा मर गए हैं, उन्हें दिखाई देते हैं रक्षी। ये सुना दिखाए भैया, ये दिखात उखात ना है। ठीक बा? अब बताओ का, अगर लोटा लिए चाहत हो तो लोटा मिल जाए। भाई, लोटवा हमें विश्वास नाहीं न भाई। तो रहा जा फिर। नहीं भाई, सुना। हाँ। का कहा था? कुछ ना भैया, अच्छा, कै रुपये लेबे है लोटा के? ये लोटे भैया हम 1.5 लाख रुपये लेब। देबे हम जाई, हमारा रास्ता ना रोका। 1.5 लाख? हाँ, हम जाती बुकिंग में। अरे रुक जा भाई, हम जानत ही मरा मनई जियावे जात है। हाँ, हाँ, हाँ। लेकिन भाई कुछ कम कर देते हैं। चला ला, 1 लाख रुपया दे। अच्छा ठीक बा, यहीं रहा, हम घरे से लेके आवत है रुपया तुरंत। फट से आवा। भाई जाया ना। हाँ, जल्दी लेके आया। जा सारे, आज तुमका हम ऐसे सबक सिखाउब ना कि जिंदगी याद करबे। जा, अरे तुमका ऐसे सबक सिखाउब कि जिंदगी तू यादो करबे। आवा, आवा दादा, ये खड़ा है, आवा, आवा। बड़ा देर हो गया, इतना का बात है? बतावा, कहूँ लोटा मनई जियावत है, अब मनई के मारत है, कस साले, आवा 1.5 लाख तो मिल जाए, लेकिन का आई ना वही आवत है। भैया, चली हम। आ गया भैया? हाँ। ले लोटवा का, और ला पैसा मार जा। भाई, पैसा ये ज्यादा लागत बा। राह चल ठीक ना। है भैया, ले भैया, पैसे करो। अरे राजू, 500 को नोटिया थे का कोनी? कुल भैया गड्डी में गड्डी आओ। ठीक है, चल, लेकिन दोबारा फेर और नहीं भैया, चल ठीक। झूठ ना बोलता है ना? ना, एकदम सच बताओ तुम। ठीक है। हाँ, चला। फूँक दी का अपने बाबा का। बेड़ाहे मारी यही एक के दाम चल बसे। हैं? बस दादा, थोड़े और करी जा। बस दादा। लागत बा दादा चली बसा है। पहले देख ली सांसा वासा। धुकधुकी इतना चलती। बस दादा, तुरंत जियाई थे। और मेरे जादुई लोटे, अब तू कमाल देखा, हमार दादा चल बसा है। हैं? सांसो ना चल रहा हमरे दादा के। कानी गोड़क लगा छुआवे के परे। दम हथवा फोन छुआवे के परे। गोड़क छुआई के जान उसके बैठ से। लागत बा हमरे दादा न जीहे का। गोड़ों छुआए के जाने किलो भाई के हुमकी। ओहो, ये लोटवा काम काहे ना करत बा? हैं? कहूँ ससुरवा चूतिया के ना बनाए दे। अरे दादा चल बसे। अरे हमरे दादा, चूतिया बनाए ससुरवा। दादा की परेशान ना हो, दादा ये मौका पर नहीं देखा। दादा इनसे